सही में बता रहे हैं, किसी दिन खाई लेंगे सस्ता वाला जहर, मिल जाएगी सबके कलेजे को ठंडक। ये लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, 100 में से 90 को धोखा देती है। बड़के बप्पा मूड खराब है, मजाक नीक नाई लागत है। हम्मे आज तक जे मिला सब मतलबिन मिला। हे भइया, गुण मिलै तो गुरु बनाओ, चित्त मिलै तो चेला, अउ मन मिलै तो मित्र बनाओ, नाई सबसे नीक अकेला। ई बताओ, तुहका हम बौरहा लागित है? नाहीं, बहुतै स्मार्ट, लेकिन थोरे कसरी है। मने एतना खराब हई हम, मने रिचार्ज डारी हम, अउ हमरे फोन ना उठे हो। पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था, मानो घड़िए खराब रही का। कहो बड़के बप्पा, हम एतना खराब हई? सुने हन प्यार मा कुछ नाई देखाए परत है, लेकिन हमरे वहका तो धन जायदाद अउ प्रॉपर्टी मारे ढारत है। हे भइया, पहिले के प्यार आन्हर होत रहा, लेकिन अब प्यार के देखाए लाग है। अब प्यार धन जायदाद, प्रॉपर्टी और रुपया देखे लाग है। अरे प्यार इश्क मोहब्बत करे क हुए ना तो रुपया राखो जेबी मा, लेकिन ना तू एक नंबर के बेरोजगार। अरे तो प्यारो तो बेरोजगारी मा हुअत है, नौकरी चाकरी रुपये पैसा रही तो पट्ट दना शादी होइ जाई। हाँ, बात तो सहिए कहत है तैं। हम्मे तो लागत है तुअर किस्मतिये खराब है। कहो बड़के बप्पा, अबहीं तक तो खाली हमहीं खराब रहेन, अउ अब हमार किस्मतियो खराब है। हे भइया, ना केहू मनई खराब हुअत है, ना तो केहू के किस्मत खराब हुअत है। वहाँ से सब खालिन हाथ आवत है। यहाँ करम कई के खुद के नाम बनावो। विरासत में जगह जमींदारी और प्रॉपर्टी मिलत है, नाम नाई। नाम अपना बनावे के परत है। अउ तोहार अबहीं उमर समय है नाव बनावे के, तो तुहका इश्कबाजी सूझा है। अबहीं तोहार उमर समय है, अबहीं तोहरे पास मौका है कि तू कुछ कइ लियो, कुछ सीख लियो, तू पढ़ लिख लियो, कुछ बन जाओ। तब तुम प्यार मोहब्बत के चक्कर में फंसे हो। अरे प्यार मोहब्बत करो, लेकिन अपने महतारी बाप से। आज तू आपन समय बर्बाद करत हो, काल यही गाँव वाले तुहसे पूछिहैं, काव किहो अपने जिंदगी मा। बड़के बप्पा, तोहरे बात से हमरे अंदर ज्ञान पैदा होइ गए। अब आज के बाद जितना गलत काम है, सब छोड़ देबे हम। अब हम प्यार मोहब्बत का साइड में रख के जाए रहे हैं विदेश। अब हम कमाएंगे पैसा और बनाएंगे नाम। पैसा कहाँ से आई भइया? ये जो पाछे ऑटो खड़ी है, देख रहे हो ना, बिल्कुल साफ है, साफ देख रहे हैं। इसी को बेच कर निकल लेंगे सर्र से। चला जाते भइया, तो गउँवा वालन के जियरा जुड़ाई जात, सबसे ढेर खुश होइ जाइत हम। तो बड़के बप्पा, देर ना करो, चलो चली, हम्मे छोड़ी आवो लखनऊ एयरपोर्टवा पे। अरे हम तो तैयार ही यार। कहो बड़के बप्पा, तू चाहत हो कि हम गाँव जवार देश छोड़ के चला जाई अंते? अरे नाही यार, कहत तो हो चलो चली। अरे जियरा मा बड़ी तकलीफ है, लेकिन तोसे कैसे बताई कि कितना खुशी हुअत है। अरे नाही यार, बहुतै तकलीफ हुअत है। चलो तब चली। ई काउ बड़के बप्पा, हमरे लोग शिमला पहुँच गएन का? नाही तो, मने देखत हो, एतना जोर बर्फबारी है, एतना जोर के ठंडी है। अरे नाही बे, ई अपने गोंडा बलरामपुर के बडरवा हुए। अबहीं हमरे लोग अपने यूपीन मा हन बे, यहीं बड़ी जोर के ठंडी है, बर्फ गिरत है, बर्फ। हम तो कहित है कौनो साधन सवारी कइ लिया जाए। यही मेर पैसा बचइबो, बड़ी मेहनत करे के परत है, बड़ी परिश्रम करे के परत है, तब बचत है रुपया, तब मनई बनत है अमीर। अरे यार, तब का करा जाए? कन खाए खाए धन बटोरा जाए। अरे, ई रुपया अउ पैसा, धन अउ दौलत कुल यहीं रहि जाई, कुछु न साथे जाई। अरे हाँ, लेकिन जीते जी तो बहुत काम आई। हाँ, ई तो है। तो पैदर चलो, मशक्कत करो और पैसा बचाओ। तू इतना कंजूस हो बड़के बप्पा, इतना मक्खी चूस हो, तो तोहरे पैसा तो बहुत होई ना? अरे यार, तै जनती नहीं, हम हियाँ चवन्नी चवन्नी बटुअरी थे, हुआँ मोटकी रुपया खर्च कइ दिया थी, यही लिए हम बर्बाद ही। कहो बड़के बप्पा, एक चीज हमरे ई समझ में नाई आवत है कि लड़किये जब तक लड़की रहथिन, शादी बियाह नाई भय रहत है, तब तक वह बहुत सीधी साधी और शांत रहथिन, लेकिन सदिया के बाद ये कैसे इतना खतरनाक होइ जात ही? हे भैया, लड़की ऊपर वाले बनावत हैं, तो वह बहुत शांत, सुंदर और सुशील होत ही, और उनका मेहरारू हमरे लोग बनाइत है, यही लिए वह बहुते खतरनाक होइ जात ही। यकीन नाई परी कल्लू तोहरे, सदिया के बाद कुछ दिन तक एक ठू समोसा लाई, चाहे ब्रेड पकौड़ा, तो छोट छोट तूर तूर ऐसे सुगवन खान चुनई। हम कही काहे लजात हियो, कहे नाही हम ऐसे खाइत है। और सदिया के कुछ दिन बाद एक ठू समोसा और चाहे पकौड़ा यक्कई दाई मा अंदर, और थरिया भर भात और सात आठ ठू रोटी खाए लियत ही, बीचम पानी नाई पियत ही। अरे सब थोरी ना यही मेर होत है। उ तो हइये है, लेकिन धरती बीरों से खाली नाई है। बहुत जनी यनहू के बाप हैं। हाँ, बात तो सही है, पाँचों उंगरिया बराबर नाई है, केउ ढेर तो केउ थोर। कल्लू भैया, हमरे लोग पहुँच गएन है एकदम दक्षिण भारत में। ई हुए समुद्र, यह पार करबो तब आगे परी श्रीलंका। अब तू यहाँ से पहुँचो श्रीलंका, श्रीलंका से इंडोनेशिया और फिर मलेशिया, और वह के बाद पहुँच जायो ऑस्ट्रेलिया। और दबाए के कमायो पैसा, थोरे थोर हमहू के भेज दिया किहो, हमरो काम चला करी और तोहरो। बताओ, घर अबहीं बसा नाई, मंगता पहिले पहुँचै लागे, उहे वाली हाल है तोहार। अरे यार, बात समझा कर, तै पैसा कौड़ी भेजा करबे, तो हम फुलगेनवो का दिया करब। कमीशन ना खायो लेकिन। अरे, तै अपने घर समझे ही का? नाही, तू हमार बाप हुओ, यही लिए। अच्छा, अब देर ना करो, हलो जाओ। ठीक है, जाओ बड़के बप्पा, तू आपन ख्याल राख्यो। हमार तो बला टल गए, तू आपन ख्याल राखो भैया। अब तो हम भयन बड़वा राजा, चाहे जहाँ आई और चाहे जहाँ जाई। देखो, मुँह ना बनाए रहो मनहुसवन घत, खुशी से जाओ। जे आपन घर दुआर, परदेस और देश छोड़ के जात है, उनके जीव से पूछो। जवन कहत हो मुँह ना बनाए रहो मनहुसवन घत, भगवान कसम, वह बहुत खुशनसीब है जे सुबह और शाम के रोटी अपने घर मा खात हैं। बड़के बप्पा पाए लागी। आशीर्वाद, आशीर्वाद भैया।